लियावत लियावत हालत खराब होइ जात है। एक तो सर्दी से इतना परेशान है ना कि का बताई। ई बुढ़वा कहाँ रहि गवा? एके बुलाए के आए है, फिर भी पता नहीं कितना धीरे धीरे आवत है। आ जाते ना तो रच के लगाई देत बुढ़ऊ, बाल देत, आराम होइ जात, भैंसिया के डाल देत, भैंसिया खाए पी के। ए, का हमें बुलाई है तै? एक ही काम करवाई देता बुढ़ऊ हमार। कवन काम रहा, उ तो हम, बताओ का करे के गई? ज्यादा कुछ ना, बहुत आसान बाटे। का, का? बताई ना? हाँ। इहे घसिया हम लगावत ही, रच के तू खींच दा। माने इहे हमें ते कोयर बलवा बिना ले जाए का, इहे का? हाँ, त खाली बैठा रहा त का करी बतावा? रच के बलवाई देबा त तोहरे त भैंसिया के डालब। आखिरी पड़ाव पे, मतलब आखिरी पॉइंट पे हम चलत रहे, त आके एकदम पूरा डिस्टर्ब और पानी फेर दिही, पूरा खराब कर दिही बात हमार पूरा। कैसन आखिरी पॉइंट? हाँ, पता बा, जौन मेहरारून के लगे बैठ बैठ के छिनरई बतियावत रहत है, उ आखिरी पॉइंट भवा ना। काम करा छिनरई, बुढ़ऊ हो, बुढ़ाई दइया ना, मर के पाप लेके जाबा अपने ऊपर तू। पगलई है का? हैं? अब उन्हन बेचारी इतना प्यार से कहा थिन, "बुढ़ऊ तनी आवा, 2 मिनट बतियाई ले, बैठ के बतियाई लेत है," तेमा छिनरई वाली कौन बात आई गे? हैं? अच्छा, ये बतावा, हैं? उ तोहर लागत हिन का, जौने से बैठ के बतियावत रहे? लागत हिन ना, उन्हन कहा थिन कि तू बुढ़ऊ बहुत अच्छा है। अच्छा, अच्छा। तो उन्हने ये तो ना जानतिन कि बुढ़वा कितना छिनरऊ बा है। छिनरई का बाटे? अगर छिनरा रही तो वैसे उन्हन बतियौथिन, आय? अगर तू छिनरा ना होता ना, तो मेहरारून के लगे जाके बैठ के ना बतियौता, आदमीन के लगे, बूढ़ पुरनिया के लगे अच्छा, ठीक है भाई। अगर हम छिनरा है, तो उन्हन तो छिनार भइन। अगर उन्हन बतियावत है ना, हमें बैठ के बोलाई के, तो उन्हन तो उहे भइन। उन्हन कैसे छिनार भइन? हाँ, तो हमसे तो बैठ के बतियावत है। आय? अच्छा, केहू तोहे बैठ के बोलाइ लेहस बतिया बदे, तू छिनार होइ गया? हाँ, त हम बतियाइ ले त हम छिनरा होइ गए? तो छिनरा है यही है, हम कहे वाली कौन बात बा? अच्छा, जाए तो बकवास मत करा, हम यहाँ घास लगावत ही, पहले चला कोयर बलवावा, भैंसी के घास डाले के बा है। हाँ, ले बूढ़ा है। भाई चिल्लाई। और तोर मौसी, अच्छा, ई बताओ, तो हमें एक बात बताओ, पहले ई बताओ, का? तोर मौसी कई दिन तोहरी के यहाँ फोन करत हिन दिन भर में, बताओ? करत हिन दू तीन दइया, तो उसी का भा? दू तीन दइया करत हिन ना? हाँ। हाँ, तो कई दाई हमें पूछत हिन, बताओ तो। अरे, तो पूछत हिन, जब फोन करत है, तबे पूछ लेत है, बुढ़ऊ तोर कैसे है? तब उहई ना, तो तोहरा मौसी तो हमरा चक्कर में पड़ी रहत है। अरे राम रे, तोहरे चक्कर में, जैसे हमरे मौसा ना है, तोहरे चक्कर में पड़ी ही हो। हाँ, जरूर, लेकिन तोहरे मौसा के ना दतवा एत्ता तेत्ता था, एकरे वजह से। दतवा बा तो ओसी का बा, निक लागत है, तो ओसी अच्छे ही लागत है लो। निक लागत है का, हमार दांत कितना अच्छा है, देखियो। हाँ, जैसे एकदम अमिताभ बच्चन, शाहरुख खान लागत है तू तो। हाथ मिलाओ, तै तो एक नंबर बात कह दी। यही कुल गंगा के मेहररुआ एकदम कुल यही कहतिन कि तू बुढ़ऊ एकदम अमिताभ बच्चन लागत है। आज तहू कह दी, देखी कितना मिलत है हमें अमिताभ बच्चन के शकल ना, तब कुल मेहररुआ ही मारत थिन हमरे ऊपर। सुंदर लागत है ना? तू। एकदम सुंदर। अमिताभ बच्चन के बाप जैसे। हाँ। अमिताभ बच्चन के बाप ने अमिताभ बच्चन लागित है। एक काम करना, चल अच्छा धराओ। और तोर मौसी आज कह दे ना फोन करे रही? करे चाहे ना करे, का करबा? चल ठीक, यही बालत बालत चला, अच्छा लगावत है हम, तू खींचा। हाँ, लगावा, लगावा तू, लगावा। खींचा। ई कहत है। का बुढ़ऊ? तोहार मौसी फोनवा जब करे रही, हाँ। त आज का कहत रही? कुछ ज्यादा कुछ नाय कहत रही, वैसे मौसा आइ गा रहे, नहीं ही के नाते तोहे पूछे से नाय। मौसा आइ गा रहे? हाँ, मौसा आइ गा रहे, नहीं के नाते। अब वैसे भी हमार मौसी तोहे पूछत उछत नहीं, हर ओहर कभी काल पूछ लेता कि जैसे तोर बुढ़ऊ के तबियत उबियत ठीक बा कि नाय, तो बताई देत कि हाँ ठीक है। और तब अइहे कहिया? इहाँ का करे आई हूँ? अरे ला, का कहिया तो जैसे तू आई हो अपने जीजा के यहाँ घूमे, वैसे वो अपने चौधरी से ना, मतलब घूमे देखे ना आई है का? अब ऐसे उनके पास उतना टाइम ना बा ना, नहीं टाइम रहा होता आई होतिन। हमसे तो कहत रहन का कहिया था कि चौधरी आवे वाला है दो चार दिन में घूमे, दो चार दिन बीत गया, हम सोचे आज बिहान में आई हैं। अब तोहसे कहिया कहे रहिन बुढ़ऊ? हम बताई ना, जब का कह जात है, तोरे दीदी के यहाँ फोनवा आवत है ना, तोर दीदी देहे रही हमें बतिया बिना ना, तो उहे पूछे रहे, तो कहत रही ना आई। हाँ, तो ऐसे फोन लगाए, फिर पूछ ली है, कहिया अइबू, कहिया ना आए। हाँ, वैसे खींचा पहिले घास बलाए, हाँ। भैंस हुआं भुखान बा है। हाँ, वैसे कहत रहन कि बुढ़ऊ है, तोहर सरसैया होइ जाए ना, तो फिर आइब अगले साल का कहिया था, आए रही ना, बुकवा वो अपने हाथे लगाए रहन, कहा जीजा ना, तोहार सरसों नहीं बनी हो गई, एक काम करा, तोहे बुकवा लगाए के हम मीज देत हई। इहू साल न आवत हई तो फिर ओनही से मिजवाइब हम, सरसों तैयार होए वाली है। हाँ, हाँ, मीज दइहे, तोहार बहिनिया वही बुढ़ऊ ना, ओनहू कह दिया, रच के मीज दइही तो ज्यादा बरियार हो जाबा तू। नहीं, उ तो दिल्ली रहत बहिनी हमार ना, तो उ का भा दिल्ली रहत, इनका दिल्ली से आवे में कितना टाइम लागे, अपने यहाँ एक दिन लागे आवे में। नहीं तो कौन जरूरी है, तोर मौसी ते वैसे भी यही नजदीक में रहती ना, 8-10 किलोमीटर दूर, तो आ जइहे आराम अच्छा, से। चला खींचा पहले, हाँ? भैंस हुआँ भुखान बाटे। अच्छा। लजाते तोर नहीं। दीदी कहाँ गई? हमें नहीं पता। हाँ? तैके नहीं पता? अच्छा, ए बुढ़ऊ, एक ही बात पूछी? हाँ, बता। सही सही बताया। हाँ, बता। अपने जमाना में कितनी लड़की पटाए रहे तू? अपने जमाना में तो वैसे ही ना, लगभग का कह जात है, वैसे गिनती से गिन के बताई। एक, दो, तीन, चार, पाँच, एक, छः, एक, सात, आठ, नौ, एक, 10, 11, 12 और 13 और 14 और 15 और 16, 17, और बियाहे जब हमार बियाह होत रहा तो 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27। बस, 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 बस करे, बस करे, बस करे। तोरे, अच्छा, छत पे कितनी लगभग लड़की रही होई तोरे, मतलब, वो दीदी के बियाह में? ऊ कम से कम पचासन मेहरारू के ऊपर रहीन। हाँ, तो उन्होंने कुलिन के पटाए रहे। अरे, लगभग 100-150 तो पार ही होई गई। कुल एकदम देख देख ना, उघाई कहाँ हो बुढ़वा के देख, एकदम अमिताभ बच्चन की नाई, और ढेला ऊपर से मारत रहे कुल। हाँ, हाँ, बुढ़ऊ, अच्छा, हाँ। खींच ला, खींच ला। हाँ। हम तो कही ऐसी एक लड़की न पटी होई। ई हमरे दीदी के बियाहे में के एक मेहरारू ना छोड़े। अच्छा, ई बता, बुढ़वा बहुत छीनरा। आय? का बरबरात है? कुछ नाई बुढ़ऊ, खींच ला जल्दी जल्दी, अच्छा, ई तनका से एक काम करना, बहुत थक गए, तनी एक दाई फोन लगा, तनी अपने मौसी के तनका से बतियाई ले। और काहे के फोन लगाई हम? तनका बतियाई ले, हाल चाल ठीक है ना? बात ऐसा हो बुढ़ऊ ना, हम आपन मोबाइलिया ना लेके आई, दीदी ले ले मोबाइलिया। तो चल बतियाई का तब बाली ना। चला अच्छा। चल लगाई के दे तब बालब ना। वैसे हमार मौसी भी सोई होए बुढ़ऊ। हाँ, तो और अच्छा होए, सुती होई है, खाली होई है, बतियाई ले है ना। हम चलत है, तू आवा ना। चला अच्छा, आवत है। ई बुढ़वा नदी गाड़ा ना कौनो ओरी से न छोड़े। एक ही बात कहा ना तो दूसर बात तुरंत उठाए के बतावे लागे। कोयरवा नाई बलान और इनके मौसी से बतियावे के धुन धइले है। चली अच्छा बतियवाए दे, ओकरे बाद आई। ए दीदी, आई रच के गोड़वा हटाओ, हमें जाए दे हरिया। ई बताओ तो पहले बताओ कहाँ गई रही? गई रहे हरियर उपारे, और कहाँ गई रहे? बलाई क्या? अबहीं बलान नाई बा, अबे एक्कै दइया बलवावे जात रहे, जैसे रच के नाए है हरियर, वैसे बुढ़ऊ कहाई लगन कि रच के अपने मौसी से बतियवाए दे, तब ओकरे बाद आए के बालब। त हमके चला ठीक बात बतियवाए देत है। हाँ, पो दिमाग के ना हऊ, अब जात हो तू मौसी से बतियाओ बुढ़ऊ से। अगर अबहीं बतियवाइब ना तो कोयर ना बलवाए। एकदम सही में ते पागल है। उनके दे दे फोन बतियाई ना, वो दिन पूरा दिन पार कर दी है। फोन बतियाओ, बतियाओ। हमसे कहे ना कि 2 मिनट बतियवाए दे, ओकरे बाद हम आए के बलवावा। 2 मिनट का, 2 दिन बतियाई तब वो उनके कम पड़ जाए। तो का करी? का करी ना, जाके पहले कोर बलवावा। कि चलो कोर बलवाओ, बिहान फोन बतियाओ, कोर बलवाए के बाद फोन बतियाई। और नहीं तो बतियावे लगबू ना, तो 2 दिन पार कर देई हो फोन बतियावा बतियावा। अच्छा ठीक बा, हई जाई तब बुढ़ऊ कही पहले कोयर बलवाए ला, ओकरे बाद बतियवाई। हाँ, तो कही दी खाली, बतियेबो जिन करी। ठीक बा, ना बतियाई। गोड़वा हटाओ, जाए दे। बात करिए वही। ठीक बा, जात हई। लगा दी जिन, कह दी पहले कोर बलवाओ तो बतिवाए, जब कोर बाल दे बतिवाए जिन। पता नहीं का करे लाग, आई ना, अब आए तो बतियाए के बाद तब का कही जात कोयर बालब, कहिया नहीं ओकर मौसी पट जाए। ए बुढ़ऊ हो, हाँ? कहत रहे ना हाँ। कि राते से हमार मोबाइल स्विच ऑफ रही और चार्जिंग में लगाए के आए, लेकिन चार्ज ही नाई भई बा। अबे तक बंद बा मोबाइलिया। लाइट तो हो गई। तो उहे कहत ही ना, चार्जिंग में लगाए के आए, ओकरे बादो नाई चार्ज भई, पता नाई काहे के बंद बा है। हाँ, हम समझ गए, हमें तू चूतिया बनावे आई हो ना, ऐसन जनात जैसे हमें पता ही ना है। अच्छा, ये बताओ, तू चूतिया है? हाँ? तू चूतिया है? नाही, लेकिन तै बनावे चाहत है हमें ना। नाही बुढ़ऊ, जब तू चूतिया हइये ना है, तो तोहे चूतिया कैसे बनाए? अब तू बता, अमिताभ बच्चन के केउ चूतिया बनाई सकत है? नाही, अमिताभ बच्चन तो शहंशाह हो गई। उ तो रसरी हमेशा एप्पा बांधे रहत है, जे चूतिया कहा तो ओकरे गटई में रसरी फेंक के तुरंत बहुत मारत है। तो यही के नाते कहत है ना, तू अमिताभ बच्चन के नहीं लागत है ना, तो तोहे कैसे केउ चूतिया बनाए सकत है? लेकिन तू जा मोबाइलिया लियावा, हम ऐसे टीप के देखी ना ललकी बटनिया के जाने चालू हो जाए। हम देख के आए हैं तबे तो लियाए के नाई आए मोबाइलिया, नहीं तो लेके आई होइत ना। हाथ पैर हो का, गोड़ ओकरे हाथ पैर हो का, चल के आए उ? चल के नाई कहे है, लियाए के आई तोके हम। हाँ, तो उहे लियाए के आइबू का, ओकर हाथ पकड़ के लियावे का? नाही, अब एक ही बात बताई तोहके हम। हाँ। अबही के हम ओके देखे है चालू कई के, हाँ। अब उ तो बंद बा, ओके अब चार्जिंग में लगाए के आई है। 10 मिनट रुकी जा, 10 मिनट में चार्ज हो जाए, ओकरे बाद मौसी से बतियवाई। पहले चला कोयर बलवाई ला। हाँ, तो का मतलब 10 मिनट तब तक बैठा है, ओकर बाद तू जा लेके आओ, बतिया लेते तब चल जाए ना। बात ऐसन हो बुढ़ऊ, समझत ना है यार। हाँ। 10 मिनट यहाँ फालतुए बैठा रहबा, 10 मिनट में कोयर बलाई जाए, तब तक मोबाइल चार्ज हो जाए, पता न चले टाइम का। नाई समझत हो, पर तू नाई समझत हो। 10 मिनट तो रेस्ट कैले बा, बताओ, उतना बाले है ना। अबहाँ एक्को झउआ बलान नाई बा, और कहत हन उतना बाले है ना। यार देखा कितना हाथ कमजोर होइ गया हमार, तो उतना बाले है, तुहैं का पता भाई। ई हाथ इतना कोमल हो ना, जेका ऐसे छुई जाई थे ना, कहत न रे बुढ़ऊ, तोहार एकदम जैसे गुलाब के फूल के पंखड़ी टोए पे हथवा एकदम लागत है, एकदम इतना मुलायम। और तोहार मुँह जैसे गुलरी के फूल, ना, अगर केहू मार दे तो झर जाए। या मार के देखी झरत है। तू मारबू हम्मे? काहे के मार नाहीं सकी? अरे अमिताभ बच्चन के कहूँ मार पाए? हम मार सकी थे। जा कोयर बाल अपन, ना बाल हम। हाँ, तो ठीक बा, मौसियों से ना बतियवाई। हाँ, हाँ, कौनो बात ना, तोरा दीदी के यहाँ फोन आवत है, हम वही से बतिवाई लेबै, नहीं तो हमरे पुरनकी मोबाइल में नंबर होए तो हम वही में से बतिया लेब, जो तै अपन बात। बतियाए कैसे लेबा? हमरे मौसी के उ वाला नंबरवा ही बंद होइ गया है। हाँ? उ वाला नंबरवा ही नाहीं चलावत। कौनो बात ना हो, 10 किलोमीटर दूर बहुत दूर थोड़ी न होता, हम चला जाबै। अमिताभ बच्चन है ना, हम एकदम हीरो बन के रही था, हम जाति कोयर वाला अपन। रे, मुँह भले देखे लायक ना रहे, आयन अमिताभ बच्चन बने। हाँ, तो ओसे का, तब तो सब मरत है हमरे ऊपर, हाँ। जे मरत होए ना, उहो एक नंबर के चूतिया होए, जे तोहरे ऊपर मरत होए। जैसे तोर मौसी ने। हमार मौसी चूतिया है? एक काम कर, अब तै जो, जो अपन कोयर ओयर बाल, हमसे न बलाए, हम कहा थे बुढ़ऊ, देखा हम बतियवाई देब अपने मौसी से, कोयर बलवाई दे, हम तुरंत तोहार जितना मन करे उतना टाइम तक तू बतिया। नहीं, तब हाँ तुरंत बतियो, तब हम उ पढ़ाई पढ़े है, हम। अच्छा, ई बतावा, जब तोहके कई घंटा बतियेबा, 1 घंटा बतियेबा कि 2 घंटा बतियेबा? 2 मिनट। उतने भर एक तो चार्ज होबे करे मोबाइल ना। बुढ़ऊ हो, हमार मोबाइलिया के चार्जिंग बहुत तेज खत्म होत है, जाना था तू? तोहरी ना एक मेहरारू रही, हम तोहन बतावत ही कहानी। अगले साल ना सरसोई में बैठ के हम अगोरत रहे, जान तू का कहे, बुढ़ऊ तनका है या एक जने हमार, मतलब बुढ़ऊ है, तनका ये सूझ जाए तब आवत है। तब फिर फोन करी ना, तो कहे बुढ़ऊ खोखत है, तनी 10 मिनट रुक जा, आवत है। फिर तब से फोन करी, कहे कुकुर भूकत है, 10 मिनट रुक जा, आवत है। तब से फिर फोन करी ना, फिर कहे बुढ़ऊ का कही जात है, कुल लड़कवा जागत है, तई 10 मिनट रुक जा, तब आवत है। फिर फोन करी 10 मिनट बाद ना, तो फिर कहे अरे बुढ़ऊ बहुत तेज, एक काम करा, कुकुर कुल भूकत है, आज रहे बिहान आवत है। ऐसे कही के पूरी रात हमें बिताई देस। उ कुल पढ़ाई हम पढ़ चुका है, हमें ई कुल ना पढ़ाई आवत, मतलब। और ई बतावा, आय? तो सरसई में बैठ के ओके काहे का गोरत रहा? हाँ, उ ना हमार 10,000 रुपया ले रही, उहे मांगे बिना, ले बिना। तो 10,000 रुपया उहे सरसोईया खेतवा में बैठता तबे मिला, तो ओकरे घरे ना जाए सकत रहा? का बात है ना, चोरी से पैसवा दे रहे ना, एकरे वजह से। चोरी से? कैसे चोरी से? पैसा, अगर कौनो मेहरारू हमसे पैसा मांग लिहिन, उ कहिए कि हमरे घरे केहू ना जाने, तो ओके हम मान ला दे देहे, और दे में उ कहे, का कहे, "जे चोरिये से लेके हो तुम्हें, तो हम चोरिये से ले जाब ना।" बूढ़ा जानत हिन तू पैसा देहे है? आय? नाही, बूढ़ा का करे जानिए? अब हम बताई बूढ़ा से। कैसे विश्वास ही न करिही? अब काहे ना करिही? हाँ, तो तू जा कह के देख ला तू। अब हम जात है, जा, लेकिन हाँ, अबहीं उ बैठी होई, के जाने बात बन जाए, हम जात हई, तोहार कोयर जाए भाड़ में। ठीक बा, हमसे भी नाई मतलब बा, हमहू न बालब कोयर। तोहरे भैंस बा, तोहरे टेंशन होई, तू ही खियइबा। हमरे का, हमें कहे रही दीदी उपार के ले आओ, उपार के ले आए, हमहू जात हई अपन काम करे।